दिया, तोरे फोन आवत रहा रे। हाँ? फोन आवत है, नंबर मिलाओ तो, तुमने लगाए रहा कोनो फोन, छपा रहा। उठाए रहा कि ना? ना उठाए, ना रहा, लगाओ तो। पता नहीं कौन सार रहा करत रहा। हेलो। हेलो। हाँ दोस्त, कैसा है रे? अरे ठीक हूँ रे, और अपना बता। हाँ बढ़िया है। और बताओ, क्या कर रहे हो अभी? बस यही पेड़ के नीचे बैठे हैं। अच्छा सुनो ना दोस्त। हाँ बता बता। तुम अभी बिजी हो क्या? अरे नहीं यार, खाली बैठा हूँ। तुम बताओ ना, बिजी तो नहीं हो ना? अरे यार, खाली बैठा हूँ। अरे तुमसे ना कुछ काम था, इसीलिए पूछ रहा हूँ। बोल। अरे वो जो तुम्हारा जिगरी दोस्त है ना? अरे हाँ, बोल बोल बोल, सुन ले। उसी का बात कर रहा हूँ मैं। हाँ हाँ। मेरे बारे में क्या रहेगा? उससे थोड़ा ना कुछ जरूरी बात करना था, क्या तुम बात करवा सकते हो? हाँ, करवा दूंगा। हाँ हाँ, बोलो ना, बात करवा सकते हो? करवा दूंगा यार। अच्छा अच्छा, वो वहीं पर है अभी? हाँ, यहीं पर है मेरे साथ। अच्छा सुनो ना। हाँ। थोड़ा कॉल दे सकते हो उसको? दूं क्या? हाँ दे दो ना, थोड़ा उससे बात कर लूंगा, उसके बाद में तुमसे बात करता हूँ ना। ठीक है, ले भाई। थोड़ा जरूरी बात करना है, इसीलिए बोल रहा हूँ। ठीक है, ठीक है। दे दिया? दे दिया, दे दिया। बोलो, बात करो। हेलो। हाँ भैया। हाँ दोस्त, क्या हाल चाल है रे? एकदम बढ़िया है भैया, अपन बताओ। सब मस्त। और? और बताओ, क्या कर रहे हो अभी? भैया, अभी वो धान बैठावे का बियारा वाला वो डालत रहे। कांड कर दिए। हाँ, वो धानो बैठाव रहे भैया। अच्छा अच्छा, ठीक है। सुनो ना, कॉल इसलिए किए थे ना। हाँ, बताओ भैया। अरे, वो जो तुम्हारी गर्लफ्रेंड है ना। क्या? हाँ? हाँ, उसी का बात कर रहा हूँ मैं। गर्लफ्रेंड? वो ना तुमसे कुछ जरूरी बात करना चाह रही है। हाँ, दे दो, बात कर लेंगे और क्या। और पता है, वो बहुत परेशान भी है। परेशान है? वो बोल रही है कि बहुत अर्जेंट बात करना है, थोड़ा बात करवा दीजिए ना। अभी मैं जानते हो कि अभी काम चल रहा था थोड़ा खेत में। वो ना तुम्हारे पास कॉल लगा रही थी, लेकिन कॉल लग ही नहीं रहा है। अरे, टाइम नहीं मिला ना, वो नंबर रिचार्ज नहीं था। इसीलिए वो अभी मेरे पास कॉल की है। अच्छा, अच्छा। अच्छा सुनो ना, क्या तुम बात करोगे अभी अपनी गर्लफ्रेंड से? दे दो भैया, ये मेरी बात रही तो बतिया काहे नहीं करब यार, तुम्हारे करेजा हुआ। अच्छा अच्छा, ठीक है, तो मैं कॉन्फ्रेंस में लगा देता हूँ, ठीक है? अरे। हाँ, ठीक, ठीक। कहिया माल पटाई लिए रे, हमें नहीं बात कर लेना, ठीक है? हाँ, ठीक है। भाभी, वो तो चुप रहा। ठीक है, तुम लाइन पर रुको, मैं कॉन्फ्रेंस कर रहा हूँ, ठीक है? कराई दो तो बहुत जान लो कि ज्यादा ठंड हो जाता है एकदम। हाँ, हेलो। हाँ बेबी, बोलो, कैसे हो? एकदम मस्त है बेबी, और क्या हाल है? सब बढ़िया। अरे बेबी, और का हाल है? बढ़िया से? सुनो ना, हाँ, मुझे तुमसे कुछ जरूरी बात करनी है। तो बताओ ना बेबी, क्या बात करना है आपको? कौन कौन है साथ में? साथ में मेरे दोस्त लोग हैं, गणेश है, संजय भाई है, बिंटू भाई है। अच्छा, तो सुनो ना बेबी, मोबाइल स्पीकर में नहीं है ना? स्पीकर नहीं है बाबू। अच्छा ठीक है, तो बोलती हूँ। हाँ बोलो डार्लिंग। बेबी, मैं वो बोल रही थी ना। हाँ बताओ ना। कि मैं कुछ दिनों के बाद अपने भैया के पास चली जाऊंगी। तो मैं क्या करूँ, गांड मराऊँ क्या? हाँ, जहाँ मेरा भैया पढ़ाई करता है ना, वहाँ पर। अच्छा, अच्छा। तो बेबी सुनो ना। बताओ ना यार डार्लिंग। मैं बोल रही थी ना। बताओ ना। तुमसे मिलने का बहुत मन कर रहा है। तो मेरा भी मन बहुत कर रहा है मिलने का, लेकिन क्या करूँ, धान बैठाने फुर्सत नहीं मिलता है। तो मैं सोच रही थी तुमसे एक लास्ट बार मिल लूँ। तो मिल लो ना जानेमन, कहाँ पे मिलोगे? पता नहीं कब मिलूंगी। हाँ तो मिल लो ना। बोलो बेबी, क्या मिलने के लिए आओगे? हाँ रेडी है बेबी मिलने के लिए। सच में? हाँ सच में। अच्छा, कहाँ पर मिलोगे ये तो बताओ। अरहरिया में। अच्छा ठीक है। हाँ। तो मैं वहाँ पर टाइम से पहुँच जाऊँगी। हाँ तो टाइम से पहुँच जाना और क्या। हाँ। टाइम से आ जाना, ठीक है? अरे तो हम तो अइबे कर टाइम से, अगर तू तो अइबो तो हो। क्या कर रहे हो? अरे बैठा रहे, धान वान बैठा, तैयारी होत रहा। अच्छा, अच्छा। सुनो ना बेबी। हाँ, बताओ डार्लिंग। हमसे मिलने के लिए आओगे तो मेरे लिए क्या ला दोगे? जौन तू कहि देउ तोहरे लिए जान भी हाजिर है। कुछ भी लेते आना जो तुमको अच्छा लगे। माँ कसम, जौन कहबो तौन लाइब। और हाँ, एक डेयरी मिल्क। क्या? बेबी, सुनो ना। हाँ, सुनाओ ना। मैं थोड़ी देर बाद कॉल करूँगी। हाँ, ठीक है, कहि दो और कहो, बतवा लो, जरा ठंड हो जाए। मैं अभी जाए तो छिनार हो ना। Okay baby, love you. Love you darling. ला, ये तो सवा। अरे कहिया तो माल पटाई दिए रे। का करी यार, तो तोरे फोन में बतवाए में मजा होते, लेकिन यार। हमहू के लई चलबे? चला जाई दोनों जने, मिला जाई। मेले में घुमावा जाई, लई आवा जाई। ठीक है। कि दशहरा मेले में खूब घुमावा जाई। ठीक है। चला जाई, उ झलुआ झुलावा जाई। हाँ। ठीक है। बाइक लेबे, बढ़िया राइडर घुमावा जाई। लई आवा जाई नेपाल बॉर्डर पे यहाँ। वकील तो भैया जानत हो। बताओ। मैं 1000 रुपया दिए के पड़ी यार। 1000 रुपया ना ले, तू 1500 ले ले, लेकिन चले के संगरिया। ठीक, ठीक। हमें मोबाइल में रिचार्जो खत्म हुआ ला। वो तो है ही है यार। अरे बहुत सेठ घर के वो यार मलवा। तब कैसे बतुआबो? अब देखो मोबाइल वोबाइल कह दे दी तो ठीक है, तो फिर बतुआ आपका ले ले, तो मोबाइल ले ले, जियो वाला सस्ता रिचार्ज डलाई हुए में 150 वाला। और दिन भर बतुआबे तो बुची जियो सिम खोलाई दे, बहू कहीं, हाँ, अब अपनो रही। जियो जानते हो, लिमिटेड बात करो, जितना मन का जितना दबाई बात करो। जानते हो? ये तो सही है। वकील, ऐसे बढ़िया लेबो, ऐसे बढ़िया हमें रिचार्ज कर दो यार। चलो ठीक है, कह दे और को, हम चली थे, निकली थे ना। हाँ, जाओ। ओ हमार थोड़ा जानते हो कि जाए के पर्सनल रहत ही, काम दो तीन जनी में रहत ही, दिक्कत ना है, हम जाए थोड़ा, हम सबका टाइम देख पड़ता है जाए। हाँ। सार हमरे मोबाइल के नंबरवा दे दे, कहूँ आए गे फोन उन तब। चलो, हमरो आई तो बतुआब और का होई। रखो।